अरे ये मोरी मैया, बस्ती जिलवा क भूअर जेलिया का हो जिज्जी, तू बैठी बहुत चाटे का स्वाद लेत। तो भौजी लोग इतना खुशी हुआ था बस्ती के पक्के क मेला देखा जाता है कि का बताई। भाव करिहा। का हो, तोहरे चारों जनी पूरी रतिया खरीदबे करबू हो? ई का हो जिज्जी, तू बैठी बहुत चाटे का स्वाद लेत हियो, चलक नाई है? जौने नाते दादा हम डांठ पूरा ढोए डारन है दतुला बहिनी के लइके कि चलबू। अरे तो बउरहिया के कहा था नाई जाब, तो औरो यह 9 दिन से भूखी रहन तो कहन आज तनी चोख चटकार चाट चाट ली। अरे भौजी, चोख चटकार चाटे का स्वाद ना लियो, हाँ, हमहू चलब। जिज्जी, अन्हा तो ना ले जाए खबाऊ, अगर ये गई तो फिनू कांड करिहैं। हाँ दादा, कान पकड़वाई लिहे रहू दतुला बहिनी तू, चुपाई मारे घरे बैठी रहो, हमरे लोग का जाए दो दादा, हमरे लोग के जहूम ना भाड़ पड़े। हे जिज्जी, तो कैसे चला जाई सब जनी हो? गाड़ी घोड़ा कुछ बनबू तो बाऊ महंग पड़ जाई। हम तो कही तना भौजी, साइकिल से चली चलो, साइकिल से। अच्छा, साइकिल से चली चलो, साइकिल से। भला क्या लइके जाई हो, क्या बैठा है? ना सुखे भैया है, ना झिनकुआ के बप्पा है, ना ललकी के दुल्हा, ना दखिनहिया के दुल्हा, ना दखिनहिया के जेठानी के दुल्हा, केहू तो नाई हमार दनमा। हाँ, मर्दा मर्दी घरे हइये ना, यहाँ परदेस कहाँ कमाए, कान के साइकिल से ले जाई। अरे तो ललका भौजी तू चलाई लेती हो, हम चलौही जानी थे। और भीमड़ बाबू का लाई ले, और दखिनहा भौजी जेठानी ऊपर बैठ जइहैं, और हम चलाइब, हमरे पर बड़की भौजी बैठ जइहैं, तू चलाओ तोरे पर दखिनहा भौजी बैठ जइहैं, का करे खाए? को हो जीजी, साइकिलिया से ठिकाई? साइकिलिया से ठिकावे करी बहिनी, कहाँ इतना रुपया पैसा है? 1000-500 रुपया के गाड़ी घोड़ा बनबू, उतने का खाए पी लिया जाई, घूम टहर लिया जाई बढ़िया से, सरो सामान कुछ लई जावा जाई। तब तो जानो दतुला बहिनी का प्लान बनि गए साथे जाए का। ए दतुला बहिनी, प्लान तो होशियारी से तू बनाए ले गई साथे चले का। बुद्धि तो बहुत बढ़िया दिहू, चलो ठीक है, लेकिन जाए के बाद बस्ती जिला में कौनो कांड तू करेउ ना, नाई वहीं भूअर जलियन तुहें डराए देब। आ जाओ हमार भौजी, वहाँ कौन कांड करब, हम सथवे नहीं छोड़ब तोरे लोग कब की। जीजी, सुनी था बस्ती जिलवा में पक्के पहिया इतना बढ़िया बढ़िया महंग महंग दूर दूर से पंडाल आए आए बनत है कि देखो तो जान परी सही सही मंदिर ठाढ़ा है। ओ, अरे जानत है गुजरात उजरात से ती आवत है कारीगर रे, हऊ पंडलवा अंडलवा बनावे करती। हम वैसा लाम नेर सुनी थे। तब तो जीजी जानो एक करोड़ रुपया लगाई देत होइहैं पंडलवा में खाली। तब और कसे तिये बनत हो इतना बढ़िया बढ़िया पंडाल। ए दखिनहिया जेठनिया, अरे त बस्ती जिलवा के पक्के का दुर्गा पूजा होसवाई दिए, जल्दी कर, जा बोझवा पटकिया, हमहू चटवा जाई था धाई दिया भाई, और फटाक से ती तैयार हो जा, चलो सब है। अरे तो जाई अभी अपने भैवा का तैयार करी भीमड़वा का। हाँ तो तनिक दखिनहिया से कह दिए तैयार रहे। जाग पाए गन भौजी लोग का पुसलाई के मार, भौजइया बड़ी नीक है, इतना तो है। इतौ कहो दादा, दतुला बहिनी साइकिल चलावे सीखे रही कि आज कामे आई गए। अरे हमार भौजी, हम बहुत कुछ सीखे हई तो साइकिलिया काहे नहीं सीखे रहब? अब ललका जीजी तो साइकिल चलावे जानत ही तो जानो आज कामे आई गए। हमरे तो दादा चलउही नहीं आवत। अरे उ जानत है दखिनहिया, जब हम छोटी रहन न रे, तब पहिले ऐसे साइकिलिया अपने बप्पा का लइके ढुरावे सीखन, ओकरे बाद मा कैंची चलावे सीखन, ओकरे बाद मा डंडी बैठे लागन। बस डंडी बैठत बैठत उछल के कूद के गद्दी बैठ के दुई पैडल मार दिए रहन, बस जानो तब से आई गए। और दादा हम तो एक दाईं गिरन, बस फूटी फाटी गए, बस तब से कान पकड़ ले रहन कि अब ना सीखब। हो, गिरे हैं तो साइकिल चलावे आवत है करे भीमड़वा, एक दाईं दुई दाईं गिर के चोटाई जाओ तो जानो आ जात है ना। तू तो दीदी गिर के कयू दाईं तो तानी लहू, कहाँ तोहले आए तलावे। आ का भाई भीमड़ भैया नाई चलावे आए, कौन सा कौनो नौकरी चाकरी करे ही के जाए पर ड्यूटी। हमें तो भौजी लोग इतना खुशी हुआ था बस्ती के पक्के का मेला देखा जाता है कि का बताई, वहाँ का दुर्गा पूजा बड़े दूर दूर तक मशहूर है। हाँ तो बहिनी पूर्णमसिया तक जान ले बस्ती जिला वाले, जान पड़ा था कि पकड़ी फाटी परा है घरा दुआरवा छोड़ी छोड़ी। अरे एक एक पंडलवा में उमेर भीड़ रहत है, हम एक साल गए रहन दादा झिनकू बप्पा के साथे। अरे हमार भैया लोग बहिनी लोग झूठ नाई कही था, कहबो कि कहा थी, यह जौन बस्ती जिलवा है दादा, जोधापुरी और सिद्धार्थ नगर के बिचवा मा। अरे भैया, उ मेर महंग महंग पंडाल, उ मेर दुर्गा उर्गा जी मनाई जाती कि ऐसे दुर्गा जी और बघवा उघवा हई का बोले, रक्षसो रक्षसो ऐसे चला लाए, डुअला लाए, और रही रही वही आवाज है, या म्यूजिक व्यूजिक डारा रहा था, तमाम जान पड़त है, सही सही भंभराटा था, डराई जाओ। कब्बो बस्ती जिलो में आओ दुर्गा जी देखे जे ना आए हो, देखो हमरे लोग जात है। हाँ आयो, जब आओ तब रात के टाइम टहरो पूरा पक्के, तब मजा आई। अरे दादा, उतना बढ़िया जोधापुरी मा नाई मनाई जात दुर्गा पूजा। ई नाते तो बस्ती जिलवा क दुर्गा पूजा मने एकदम महस्य फेमस है। अयोध्यापुरी क दुर्गा पूजा न दखिनहा, उहे रामलीला, रासलीला, उहे कुल हुअत है, ही नाते तनिक फेमस रहत है। नाई तो वहसे बढ़िया बस्ती क पक्के क जिला है। हमरी मैया, बस्ती के पक्के क जिला है? अरे उहे मने बस्ती जिला क पक्के क दुर्गा पूजा। चलो, पहुँचे वाली हयू। ई बताओ, ताल लास्ता है, तालो लास्तवा में से पक्के पल तलबू कि पहले तहाँ तलबू? अब भीमड़ बाबू जब टहरे आ है तो पूरा पक्के से लइके पूरा बस्ती जहाँ जहाँ मनाई जात बा तहाँ तहाँ टहरब। जीजी, उ का बोला उ हो, कंपनी बाग, राम बाग, हे जीजी, पुरानी बस्ती, पक्या। अरे जीजी, ऐसा ऐसा कई जगह हियाँ कही तो हम महंग महंग दादा पंडलवा लगाए रहा। चल अच्छा, उतर के एक जगह प्लान बनावा जा, कौने ओर चला जाए। चलो वहीं आगे उतर लो, आगे बहुत भीड़ है, कहूँ थैकिल जमा कलेक पली। तो चलो भैया, कहूँ करो जमा। अरे ये मोरी मैया, बस्ती जिलवा क भुअर जलिया क रहिया यतना सजा है हो दुर्गा पूजवा में। अरे हमार बहिनी, अब की तो रिकॉर्ड तूरी गा है रे, इतना सजा है। अरे जीजी, हई बसवा क लइटिया देखो, तिरंगा रंग मा रंगा है। हत तोरे के जा भौजी लोग, उ तिरंगा रंग मा नाय रंगा है बसवा। जानत हिउ, ऑरेंज कलर का लाइट है, फिर बिचवा मा सफेद कलर का है, फिर निचवा हरियर, तीन रंग के राड लगावा है छोट छोट। जा भौजी लोग, इहो नाई ताड़ी पावत ही, जलत ना है जुगुर जुगुर। हे हाँ, सही कही दतुला बहिनी, तीन रंग का लाइट हुए जीजी। आओ चलो, अब भीड़ बल हिदाई आगे चलो हरिका, तब देखो आतिथबादी कतना बढ़िया बढ़िया लाइट वाइट का है। अरे बाबू, अब्बा चली थरू कि जा तनिक खड़ा होई के निहार लेवे दे तो का करे आ है। और हम तो झिनकवा के बप्पा के होश होई गए। आ जाओ जीजी, तू तो झूठे होसाए लागियो। होता ना तो तू ही ग्यारह में हरदम लिहे रहता लड़ता। तब और का, इतना खुशी मना के जौन टहरे तू टहर ना आ पावती। आ केतना हुआ रे तो कटकटिया पटपटिया मनई के यह कुल में और होश होई जाल करत है तो का करी। भौजी जानत हियो, अरे अब मेलवो बहुत कलाला लागत है। अरे हमार भैया कुल देखब सुनब, तू घबराओ ना। चलो आगे बढ़ाओ। चलो हो भौजी लोग, भीमड़ बहुत जल्दी आना है। अब वह सोचत है कल आगे हम पेट में भर ली आँखी से देख के कुल। चलो भैया दादा चलो। दियथो तेथदान पलथ पूला बस्ती थलीद ली हैं। बैठ गई तालो दनी हंसते हुमथत नाई ही। अरे यही नाते तो भीमड़ बाबू मारे पितकोप के हम खड़ी है। दीहे दीहे के चीज नहीं खाली मोल भाव करिहा। का हो तोहरे चारों जनी पूरी अतिया खरीदबे करबू हो? तने खरीदो जतना लई जाए पाओ, साइकिल सयू। अरे भौजी तू चुपाई मारो, हर से टेम्पू कइ लेब जानियो। अच्छा, तू बड़ी होशियार है, हर से तू टेम्पू कइ लेबू तो मने साइकिलिया ही धई जा बस्ती जिलवा वालन करती का? काहे बस्ती जिलवालन कती साइकिल धई जाबू? बस्ती जिलवाले तुम्हें दलिद्दर देखात हैं का? अब आ गो बहिनी, जौन मेर कहू है मेर तू जवाब देलू का का कई के। या मेहरारू, नीक से भाव लगाई लेतू, एक एक ठौरा दई देतियू। यहाँ का बड़ा मजबूत रहत हो पेला सुपेला। तो मजबूत होता है तो उसी तरीके से दाम भी तो है। सस्ता रोए बार बार, महंगा रोए एक बार। ए देखो दादा, बस्ती जिला के बेचहू वाली मेहरारू बड़ी स्मार्ट वाली। हाँ भौजी, अंग्रेजी बोलत ही। आ दादा, जब ये बेचे वाली इतनी स्मार्ट ही तो यह जिलोक बिटियावे कितनी स्मार्ट हुई हैं। करियो दखिनहिया। हाँ दादा, यह जिलक बिटियन से बियाह ना करे, नाहीं तो ऐसे बोलिहैं तो डरो लागी। लेना हो तो लो, और बस्ती जिले की लड़कियों को बैठ कर यहाँ मत निहारो। दइ देउ मेहरारू किफायत से तो हर साल मेला देखाए तो लिया करब। अरे जानत हो दखिनहा के जेठान, एक दाईं लइ जाबू, 8 साल तक एका डिग नाई खाए खा, ना टूटी ना फाटी जानियो। 8 साल तक नाई खरीदे, पता हो इतना मजबूत होत है। चुपाई मारो भली भा, कैसो ये कुल कह के खरीदी थे तो तू बताई देत हो 8 साल तक टूटी फाटी नाई। अरे दादा, तोसे कही था, मेरा रोज थोड़ा ना। तुम लोगों से अच्छा तो वो मोटी औरत है, खरीद कर तुरंत झोले में रख ली और बकवास नहीं कर रही है यहाँ बैठकर। हे तनी मोट वोट ना निहारे, बता दी था तोरे भतारे कमाए नाई खाई था। वो देखो, हम तो तुम्हारी बड़ाई कर रहे हैं और तुम सबसे ज्यादा जहर की पेड़ हो। तोहरे जिलवा में जहर का पेड़वो होत है का? तुम लोग सामान खरीदने आई हो कि लड़ने, पहले ये बता दो। जौने जानो, मने तू दादा मोट वोट निहारत हू तो केकरे नाई रिस लाग जाई? कनवा का अगर काना कहो तो कनवा के रिस नाई लागी? देखा था हमार भैया लोग बहिनी लोग, तमीज नाई है। तुमको यही तमीज है, भतार भतार कर रही थी। तू है चाहत हूँ मेहरारू कि अब तोहरे ऊपर सौ सौ गारी पड़े। ये सौ सौ गाली देने आई हो क्या? हे तलौ थबदनी यही नाते ना आई लइके अउतनी लहू भैया तोहले लोग का कहूँ। हे मेहरारू, देखो इनके लोग तुमसे लड़त ही ना, हमें तू सस्ते मा 60 रुपया का दइ दियो, और हमरे किहाँ के जाने ससुररिया मा बाँट होए वाला है, बाँट होइ जाए तो हम आपन यही से फटकब पछुआरा, सर सुपेला नाई मिली बाँटे जोखे, एक्के ठू है, उ केका केका बाँटी जाई, 10-12 ठू हम देवरान जेठानी है, दइ दो हमें 60 रुपया में ना। तुम्हारे ससुराल में बांट बखरा होगा, मुझसे उससे क्या मतलब? हम व्यापारी हैं, रोजगारी हैं, हम ये सब देखेंगे तो हम अपना पेट कैसे पालेंगे? घोड़ा घास से दोस्ती करे तो खाएगा क्या? हमारो दादा, एनहू जुगुर छल्ला बहिनी घर ज्ञान बाँटत ही रे दखिनहिया। चलो, ई मेहररुआ नाई कम करी, जब पहिले बोल दिहिस जौन मेर भाषा, तब हम जान गए नाई कम करी। आओ चली ना, कौनो वैसन दुकान देखा जाए जौन हमरे ही लोग घत बोलत हुए। हाँ हाँ जाओ, हो सकता है वो सस्ता कर दें, जाओ। चल रिया, हम पहिले कहन है कि इहाँ नाई लेवे लायक है, तन्हन बात नाई मनतिउ। अरे तुम तो पहले ले ली थी, तब क्यों ऐसा कह रही हो? अपना तो खरीद कर मजबूत रख ली, 10 साल तक ना टूटेगा ना फाटेगा, और इन लोगों का कान भर रही हो कि ये लोग ना खरीदें। अच्छा, तू बड़ी होशियार हो मेहरारू। हम इनके लोग का कान भरी थकी ना ले, हम ही से हरदम उधार मंगिया, अपन सुपेलवा दे दो तुरिया हमार, हम तो चाहित है लइया, कहाँ को जनी लिया थी नाते कही थे उठाओ। हम सामान ओरिजिनल रहत है त पैसा का मुँह नाई ताकित। लाओ हो मेहरारू, तो हमहू के एक ठू दे दो दादा, हमहू नाई पैसा का मुँह ताकब। लाओ दादा, 120 रुपया एक सुपेल क तू लगाए हो, कहे रहन 60 में दे दो। लाओ हमहू तब दियो दादा, होई का करी, महंगा ले ली। ले लियो झट से, शुक्र मनाओ झिनकू क बप्पा ना है, ना कह देता बस्ती जिले में चली आए हो सुपेला खरीदे। हे मेहरारू, ई कुल जतना जनी है सब हमार भौजाई लागे, हम इनके लोग का नंदी होई। इनके लोग का भले तू दई दियो महंग, बकिर तो हमें तू 60 में दियो, हाँ, कहाँ से मेरे घर में चार पाँच सुपेला जात है तार। चलो अच्छा ठीक है, तुम इन लोगों की ननद हो तो तुम्हें थोड़ा सस्ते में दे दूंगी, बाकी तो मैं अब और आगे कम नहीं करूंगी। अच्छा, कौने अलंग तहार घर है मेहरारू बस्ती जिलवा में? ये सब जान के क्या करोगी? चुपचाप अपना सामान लो, जाओ। अरे मने वह पूछी थे कि रोड पेचवा पर है कि पक्के का लगा है कि आवास विकास कॉलोनिया मा है कि उ का बोले, बड़ा बड़ा नाव है बस्ती जिलवा कि बोर जिलवा का लगा है कि कंपनी बगवा का लगा है कि उ का बोले रौता चौराहवा का लगा है कि बढ़िया बन के लगा है कि जौन नौका ओवर ब्रिजिया बना है वहाँ है, कौने ओर है आखिर? ये औरत इतना लोकेशन जानती है, लगता है इसके ग्रुप में कोई बस्ती जिले का है। लेकिन लोकेशन तो अपना नहीं बताऊंगी, चाहे जो हो जाए। बता दे तू तो का हो जात। अच्छा, पांड़े बजरिया तो नाई है कि पुरानी बस्ती कि शिवा कॉलोनी? हे, हम्मा लागत है कैली अस्पतालवा कोरिया तू हुआ। नहीं, भुलाएगा ना का। अरे मैं हूँ तो बस्ती जिले की ही, लेकिन मैं खुद नहीं जानती हूँ कि किस कॉलोनी में मेरा घर है। का करबे रे दखिनहिया, पहुनई करे जाबे इनके घरे का? सामान ले उठ। हम अब्बे थोल के तला दाब, हम जान लो कि झिनकुआ के बप्पा थे कम नाई है। हे दखिनहा बाबू, तू बड़ी बातूनी हियो, और बात का बतंगड़ ना बनाओ, ना हमरे भीमड़वा है बड़ा गुस्सैल, और छोड़ के चला जाई तो हमरे साइकिलियो चलावे ना आवत है। यही मारा तो परिचित का बनावा चाहत रहन मेहररुआ का कि रात बिरात रुकी जाए थोरे घर है। नाकी पर वह माछी बैठे नाई देती, हारे गारे रुकती उनसे व्यवहार बनाक। लाओ हो मेहरारू दियो, देखो, तीन जनी तो लेबे, जीजी जानो लई लिहे ही, और नंदी का हमरे तू मने 60 ही मा देबू, तो 100, 100, 100, 300 मा दई दियो। 120 से 1 रुपया कम नहीं होगा, लेना हो तो ले वरना जाओ। कितनी बार कहूँ कि सस्ता रोए बार बार, महंगा रोए एक बार। अपलच्छी नियस, आटी नहीं चाहे जौन हो इनके। आ लई ले रिया। लई ले रिया, चुपाई मारी मार, नाई तो जीजी और बिधवा जाइए। आ ले आओ दादा, 1 रुपया नहीं छोड़त ही तो के चला जबरदस्ती करे। जानत ही सब है, जीजी काहे लई लेही हैं? जानत ही 8 साल 10 साल चलबे करी, तो का करे ढेर मोल भाव करी। तो जब जीजी लई लेही तो हमरो लोग लई लो ना चुपाई मार मारी। लेबू कि नाई हो जाई हमहू भीमड़। अरे लियत है जीजी, ठाड़ी हो, भीजत नाई हो। लाओ हो मेहरारू दियो दादा, नाई तो अब हमरे लोग का जीजी रिसियाई जइहैं। का रिसिया जइहैं, रिसिया था यही। जीजी जीजी की है। ले लो अपने पसंद का, नहीं वो भी कहोगी टूटा फटा दे दी। हाँ तो मने काहे नहीं पसंद कर लिया अब दादा, तहार तो नुकरी तो नुकरी हुए, हमरे लोग का नाई ना हुए।